पाँव लागी समधी जी। दुआ बंदगी छोड़ दो, पहिले यह बात के हमें जवाब दियो कि मने तू काव किहौ है, बियाह किहौ है हमरे लड़िका के कि खिलवाड़ किहौ है तू, हैं? हमार तूसे तय तमाम भय रहा कि माड़ो हिलवाई में भैंस दे दिहो, अब तू पड़वा हकाय दिहो हुआँ से, वह मरकहा जे लइके आए रास्ता भर का घायल कर दिस, एक हाथ टूट गए, हियाँ आए हमरे दादा को मार दिस, उनका करिहइयाँ टूट गए। तुम मनई हुआ, हैं? मनई हुए के तरसत रहो, तुम नास भनई का बियाह किया हुआ तुम्हें लड़िका का। तुहें तो जब बान्ह के मारे तो कौनो कोई कसर नाई हो। मने का बताए दिया था, बहुत ज्यादा पितकोप हमरे लागे, तुहें बक्सब नाई। ना, ना। अरे रुकव चिरौंजी, रुकव, तैका मनहू के मनक बतिया कुछ जान लियो। पहुँचता धई का धौंजे हव, अरे बैठ के पानी धानी पी लेते तनिका, ओकरे बाद कुल आपन शिकवा शिकायत तो करते हो। तू तो यार मतलब अत के हो तू चिरौंजी। नाहीं भैया, कहे के मतलब ई है कि जवन पड़वा दिहन है तुहें हम, बहुत काबिल पड़वा है उ, बहुत कामे आई तोहरे। अब तुमसे हम का बताई दे, हमरे घरा जय रोज रहा ई, मने जीव हरियर कइ देस, खुश कइ देस हमें, तुहूँ खुश कइ दे, तू चिंता न करो। नहीं, नहीं, पड़वा पड़िया कौनो बात न होई, एका बताइ देत है काका। चिरौंजी काका, सुन लियो ई बात। बरतिहा भरियन का रेगा कई दिन लइ गए हुआँ सामुदायिक शौचालय में, हियाँ घुस घुस सब परा रहे रात भर। तीन जने का मच्छर काटिन है, उनका तबीयत खराब है, एक जने का बहल्ला साँड़ मार दिस, बेहोश बाटे चार रोज से, उनके होश ही नाहीं है। या का बताइ दी, आइ गए हैं ना, छोड़े भरे के नाहीं है। बरतिहवे भर रेगा होइ गए वहीं दादा, आय? ओकर बतिया करता ना है, तू अपने लाभ हानि के बात पहले छेड़ दियो, आय? तुमसे कहे ना कि जब मुहारे पइहैं तो पहले ई बात उनसे किहो। हे, अति होन जात है, अब अति होन जात है। इनसे पूछो चिरौंजी लाल तिवारी से, हैं? जब कुल दमवा ये कहिन हमें झूर झार दे दियो 1,21,000 रुपया, और कुछ नाहीं चाही, कुछ चाहबे नाहीं करी। पूछो नाहीं कहीं नाहीं है बात, ब्याह तय होत मा 1,21,000 नगद गना लिहिन, एक ठो मोटरसाइकिल लै लिहिन, सीकर अंगूठी लै लिहिन। तब का तुहें हम हाथी घोड़ा हकाई दी, बरतिहवन का पलना झुलाई आए वहिया कानून झार। बहुत ढेर न बोलो तोहरे सब, नाहीं तो हमरो नाम है राम खिलाड़ी। अब यही बवाल होइ जाई, अब जान लो घर भरे बान्हा बान्हा घूमबो जो हमरे रिस लाग गए। चले है हमें गियर में लिया। बियाह नाहीं होबे रहा तोहरे बौरहा धतुरहा लड़िका के, गंवार ससुर एक अक्षर नाहीं पढ़े, करिया अक्षर भैंस बराबर, हमें बुड़बक बनाए के बियाह कर ले गयो। ओकरे बाद चले है कानून छाँटे तोहरे सब, हैं? बस ओतना भर बोले, ओतना बर्दाश्त हो जाना है। अब जवन करब, जवन तू झेल न पैबो घर भर। हम पहले न कह दिहन ना कि 21 मनई से 22वाँ लइके बराती ना आयो, तब हुआँ 200 मनई इकट्ठा कइके का देखावा चाहत रहो? जौन देखावा चाहत रहो तौन देखेव। अब आए हैं हियाँ हमें बतावे, बरतिहवन भरे दुर्गति होइ गए। जवन हमरे रहा तवन हम किहन, जानेव, ऐसे फाजिल कुछ सुनब ना, होइ गए बियाह। तब का चिरौंजी लाल, तू बिना मतलब वन्हे गियर में ले हो। जैसे जब तू पहलवे कुल धराए लिहो, जवन दाम कौड़ी उनके बेचारू के रहा कुल ले डारेव, सीकर अंगूठी तहत ले लिहो, तब और का तुहें दे देते, आय? जबरदस्ती न बतुआओ चिरौंजी, गलत बात है। केहू का इतना न सताओ कि वह बोले पे मजबूर हो जाए। काका, तू हमरे लंग हो कि इनके लंग हो, ई बताओ। पहले ई बताओ कि तू हमरे लंग हो कि इनके लंग हो। या कुल ठीक किहिन, उ पड़ौआ काहे खकाए दिहिन? पड़ौआ मने हमें लाखन के खर्चा में डाल दिस, हमरे दादा करिहइयाँ टूट के परा है बिस्तरा पर यहाँ, हैं? ओकरे बाद इनका हम पूजा करी बलाक मोहरा पर यहाँ। ना, ना, वका खर्ची तू ना परेशान हुआ, उ खूंटा छोड़े रहा, और जौन है नए जगह जात रहा, थोड़ा रिसिहा परा रहा होई, बाकी बहुत नीक पड़वा है समधी जी। वका तू पालो, और जब वका पलबो तब जान पैबो वकर कुल गुण। अबहीं यह मेर न जान पैबो, बहुत जल्दी तू अकताए जात हो। यह मेर नाई करे के चाही, जानो कि नाई?